हई देखो दादा, एतना अनार फरा है, पहिली बार देखेन दादा, एतना अनार फरा है सुटकाहे बाबा के। मने कहा दूसरे राही कहीं जात रहे, कहा ऐसी चली आएन ये दादा, तो जैसा घुमची लदा है ये मोरी मैया हो, एतना अनार जवन लाल लाल फरा है। एतना बड़ा बड़ा दादा ना, पहिली बार देखेन ये हमार माई हो। जे एक अनार खाइ ली तो जान लियो, ओकरे देही में 150 ग्राम खून तो होइन जाई। अरे हमरे देख के तो मुँह में पानी आवत है दादा, कवन हम तूरी, यहरिया क तूरी कि यहरिया क तूरी, ऊ और सुन्नर देखात बा, ई वाला और सुन्नर देखात बा, कवन हम तूरी, हमरे तो समझे में ना आवत है, एतना अनार हम देख के तो घबराई गएन। वैसा हम्मे अनरवा लिया के परत, डॉक्टर बताए है, हमरे देही में खून नाई रहि गया। अरे दकाव कहे खाए का चुकंदर खाओ, और खाओ, अनार खाओ। आज यहाँ हम चली था, तूरी था, खाई था, और दू थोर बहुत तो खुनवा होइन जाई दहिया में। कवन तूरी, इहो सुन्नर है, इहो बड़ा है, हमरे तो समझे में ना आवत बा कवन तूरी। एक ठो लाओ तूरी खाइब, ई देखइ में सुन्नर है, मने खाहू में मीठ ओठ है। लाओ तूर ली खाई देखी मीठ है। अरे मोरी मैया रे, एतना मीठ ना जिंदगी में पहली बार खाएन दादा। एतना रस ये मोरी माई, जवन लाल लाल ई तो रस जैसे खून। का करी, अपन यार वार मुँह मारी था तो पाई जाई थे तो चीखे भर का। नाई आँखी देखे बदे नाई होत। एक जने हमरे कुछ लौटे नाई है कि लाई दी खाई ली, हमरे देह में ऐसा खून नाई है, डॉक्टर बताए है तो का करी, खाबे करब। अरे ददई हो, ई तो बड़ा मीठ है। लाओ खाए ली हाली हाली, नाई तो सुटकाहे बाबा आए जइहें तो देख लिहें तो नाई ठीक है। लाओ खाए लियो, थोरे तूरे लिया जाई, अपन चल जाई हफ्ता 10 दिन तो सही रही। का करी, कौनो चीज नाई बदा होत, नाई बदा होत खाए पिए का कि खाई लेई। अरे राम हो राम, ई देखो कहाँ बैठ के खात ही अनार। सुड़काहे बाबा के खेते मा, सुड़क ले सुड़कहवा। हथलल्लनवा हियाँ बैठा है, देखो ले हाल। हम हेरी थे कहाँ हुआ, हिया डारेन पूरा चौराहा। हियाँ हेर के आएन, पतहिया हमार चाय बनाए ही, पकौड़ी बनाए ही कि चलो पी लियो। आ हियाँ बैठी हिन। हुआँ पतोहा चाय पकौड़ी अगवरत हिन, हियाँ अनार बैठ के दाबत हिन हियाँ। अरे हे झिनकुआ क माई, काव करत ही हियाँ सुड़काहे बाबा खेतवा में? सुड़ुक ले हैं तुहें हियाँ बैठी हो जवन। ई सुड़कहवा इनके खुनवा सुड़ुक ले, कर पेट नाई भरत है, एतना कुल खरीद के लाई थे बजारे से धरी थे, और इनके पेट नाई भरत है। सुड़काहे खेते में हियाँ बैठी हिन। ऐसे हम तंग आए गए हन भैया बाबू लोग। एक ठो पतुहा ही घर मा, हरदम कहे जाओ मम्मी का हेर के लाओ, मम्मी के हेर के लाओ, मम्मी कहाँ गईन? अब हम का करी, इहे मना कहा त पिछवा से एक लात धई दी हियाँ, बैठ के अनार हुरत हिन। अरे हे, हरिया घुमबू, काव करत हियाँ खड़े खड़े? अरे राम, हेरत हेरत चला आवत है। 1 मिनट का घर से जो निकर आए तो घरे जब्बा बूड़े लाग, पिछुआइल है एकदम पीछे से। जाओ दादा जाओ, फाट परे। सोचे रहन खाए ली तो दुई ठू खाहुक बदाना होई, का जानी कहाँ बैठा रहे पीछे पीछे, गाड़ी के पीछे लाग गई है बिल्कुल से। अब कहो, कहाँ पिछुआए हो? अबहीं तक तो नाई कहियो हेरे खोजे निकला रहे, आज काहे हेरे खोजे हो? का बात है बताओ, कौनो बात तो है तबे तू पिछुआए हो हम। एक बात बताओ, तू करत का हो हियाँ? इस सुड़कहवा सारे खेतवा मा काव करत हो तू? कौनो गहरी बात है तबे तू अनारे खेते मा आयो है। का बात है मटल्ली? सीध कायदे से बताए दियो, हम बहुत परेशान हन तुहिसे। बनवारी तो एकदम परेशान है तुहिसे। मुँहा अनार यस चमके न तहार, बहुत खुश नजर आवत है, का बात है? खुश ना नजर आई तो रुआई? का करे यहाँ तक तू आए हो, आए? मने हम आए न होई तो हमरे पिछुआए लिया हो, अउ तो हेरहो परेला का काज हुए ला घर का। देखो का करे आए, ये देखो, जात रहे वहीं पास चिड़ैया थोड़े हुए खरखुदाव दवाई आने। इतना कमजोरी चक्कर आवत है, लेकिन तुमसे कवन मतलब है? चाहे हम कमजोरी हुई, चाहे जौन हमरे हुए। अब आवत रहन, रास्ते में सुरकाए बाबा खेत परा, एक अनार तोड़ के खाए लिहन, थक गए रहन कि थोड़े खुनवा होइ जाई तो चलब, ठीक रही। अब आई गयो हमें पीछे पीछे तू रखावा। हमसे तो चबुआयु ना, जाने रहू, बताए दीत है। एक ठो जौन पतुहा राम तोहरे हिन, जाओ अम्मा का हेर के लाओ, बनाए रहिन चाय पकौड़ी, कहिन जाओ अम्मा के हेर के लाओ, पिए खाए। अम्मा नाई जानत हिन, हियाँ बैठी अनार दाबत हिन। अरे अनार दाबी था तो तू कमाए के दे दिए रहे कि तू चूरा लोकी कह के कहिया दे दिए, हले एक ठो अनार खाई लियो। तूरे हन, चोराए हन, लुकवाए हन, तो हम अपना खाई थन, और तू हमरे पीछे काहे आयो, काहे आयो? मने हम घरा नाई आइत? और तोहरे लगे फोन नाई है लगाई दी। अरे हम जानित है तुहैं, तू हम्मे आया हो रखावे कि ये कहाँ काव करत ही, चली देखी। मने तू हम्मे जानत हो, चूतिया बनावत हो। और कौनो हाथे नाई लाग तो तू हम्मे हड़कियाँ बाझे है। हमसे नर्राव ना, चलो सीध कायदे में घरे। चलो घरे, नाई हम जाइत है, जाओ चाहे ना जाओ। चलब नाई तो का यहीं खड़ी रहब? खड़ी नाई रहब जानो। अच्छा आई गए हो तो थोड़ा कुछ कमाओ कइ लियो, दो चार ठो तूर दीत है, लइके चल चलो ना हे झिनकू बप्पा, लिहे चलो दो चार ठो। हे सही कही था, तूर दी ना दो चार ठो, अही मुड़ा धइ लियो, लइके चल चलो, तुहाँ केउ कुछ ना कही। का कहो तू? मने तोहरे हया लाज कुछ है कि नाई है? ई बनवारी मने चोरी करिहैं, चार झाटू चोरा अनार ले जइहैं। अब हमरे कमाए बेकार है, धिक्कार है। कवन चीज धिक्कार है? बड़ा धिक्कार वाला बनत हो। तुहैं तूरे के नाई कहित बा, जानो, खाली लइ जाए के कहित है। तूर दीत है, तुहैं कुछ करे के नाई है, बाकी लइ चलो घरा धइ दियो, जानो। कान खोल के सुन लियो, ना हम ई कुल करीत है और ना करबे ई कुल हम। आपन वहीं चोराओ और खाओ, हम चोरावे ना जाब, बनवारी चोरावे ना जइहैं, बहुत इज्जत है बनवारी के। सुड़कहवा सार जो कहूँ भेटाए जाई तो तहार करनिया बिगाड़ दे, जाने रहू मटका। जाओ, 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 वही लायक ना होते हो ना, तो ऐसा टिटहिरी टांग ना रहते हो, जानो। इनाई ला दो चार छाठू तूरे चली, हमहू खाई और मेहररुआ खाए। जौन बड़का ईमानदार बना है ना, वह ईमानदारी लेके चाटे, जाओ, जाओ। अब हियाँ एक पल हम ना खड़ा हुअब, जाइत है। दादा रे दादा, ई मटकी हमें बझाई दे, मान सम्मान हमार उतना इज्जत है बनवारी के, मटकी बझाई दे हमें। एका तो कुछ है नाई, यहाँ डाका मारे कहूँ, वहाँ डाका मारे। हम चलित है भैया, नाई हमहूँ पीस जाब मटके के जाती, इतना इज्जत मान मर्यादा हमार है, सब बेकार होइ जाए एकरे जाती। देखो भैया, बाबू भैया लोग, देखो कवन मर्द ऐसन है कि मेहरारू बात नाई मानत। मने कहेन दो चार ठो लिए चलते हुए, दो चार ठो हम ले चली, आपन हफ्ता 10 दिन भर का होइ जात, लेकिन नाही। अब जाइत है दादा, ना ये जने तो देखी लियो, जो कहूँ सुटकाहे बाबा से कह दिए, मुँह हुए निकल गए, तब तो बहुत दुर्दशा कइ डरिहैं। हे बाबू भैया लोग, हमार वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो। पूरा पूरा वीडियो देखे के लिए हमरे बाबू भैया बहनी का धन्यवाद। और हाँ भैया बाबू लोग, हमरे चैनल में हुआ तो जानते हो, मंजीता कार्टून चैनल। बिहान फिर मिलब एक नए वीडियो के साथे, तब तक हमरे बाबू भैया बहनी से राम राम।